माई, जे हमका देख के जरत होई, हाँ, और ओनहू गहकी जवन है हमरन त भेजू, अंतई न जाए पावन। अरे तू तो अंतर्यामी अहू न, तू तो जनते अहू है। आज जहिया खूब कमाई हमार। माई, माला फूल तोहका चढ़ाउब, आज गहकी ज्यादा भेजा, कल से नहाए धोए के आउब, अगरबत्ती धूप बत्ती कुल तोहका चढ़ाउब हम। उधर जा रहे हो, इधर मुड़ के जाना, फटे दूध की चाय पीकर ही जाना, चाय चारा ना, चारा ना, चारा ना, चाय चारा ना। एहर आवा, वहाँ जिन जा, बढ़िया चाय पिए को, एहर आवा, आगे आवा, आवा, एहर आवा, आवा। Oh no! आवा। ए, खसक जाता, राजू रच बैठे, बैठे, बैठे। सेठ जी, एक कप चाय मिल जाएगी क्या? अरे, बिल्कुल मिले भैया। कैसन चाय पीबे? भैंसी के दूधे के पीबे, गाय के दूधे के? अरे यार, भैंस के दूध का मिल जाए तो वो थोड़ा मोटा होता है। अच्छा भैया, एका बतावा, ताजी रियाइन पीबे बकेना के? अरे यार, समझते क्यों नहीं हो? बकेना का दूध रहेगा, थोड़ा अच्छा रहेगा, स्वादिष्ट रहेगा। अच्छा, तो एका बतावा भैया, तू गिलास में पीबे भड़कुआ में? अरे वाह यार, अगर भड़कुआ में मिल जाए, तो उसका स्वाद ही कुछ और है। अच्छा भैया, छोटके भड़कुआ में पीबे, बड़के भड़कुआ में? अरे यार, बड़े वाले में मिल जाए, थोड़ा ज्यादा मिलेगी। अच्छा। हाँ। अच्छा, तो एका बतावा भैया, मलाई मार के पीबे, बिना मलाई वाली? यार, मोटी मलाई वाली पिलाओ ना। 1 इंची वाली मलाई मारी कि आधी इंची वाली भैया? अरे यार, तुम्हें चाय पिलाना है कि 1 इंची, आधी इंची? 1 घंटे से बकवास कर रहे हो, मैं चाय की तलब से परेशान हूँ। कई तक पढ़े है भैया तू? यार, तुमसे पढ़ाई से क्या मतलब? इस संसार में जितनी पढ़ाई होती है, सब पढ़ाई पढ़ा हूँ। हाँ, हाँ, पढ़े जरूर है, तबे देखत है, वैसे पेपरवो पढ़त है। अरे यार, तुमसे पढ़ाई से मतलब है कि चाय पिलाने से मतलब है? तुम चाय नहीं पिलाओगे, सिर्फ बकवास कर रहे हो। ये जात हा ना, हमरे सेवा से तू खूब खुश होबा। ए भैया, फिर आया, अवसर दिया हमें, फिर तू अपने सेवा के जाना भैया, फिर ये अवसर दिया। ए गुरु, चाय बेचे लियो, कमीशन दे हमार, ग्राहको जौन भेजे रहे हैं, पिए सुए चाय ना, लियो कमीशन निकाल। अरे राजू, दूध है ना रहा, कहाँ चाय पिए से? ये देखा, झूठ जिन बोला, सबेरे सबेरे बोहनी नाहीं भेजे, हमार कमीशन कह रहा, हम जाब। अरे राजू, हम सोचे पहला कस्टमर है, ओका उधर चला जाए, तो बाद बोहनी बच्चा ना डरा, इस नाते ओका बढ़ाए रहे। हम कम दिमागी यही क्या तू सोचता है? अब चाहिए ना पिए। चाहिए कहाँ पिए, ध्यान ओठे तक निकुरुआ तोहार बहा बे, निकुरुआ साफ कर लेवा कर, नहाए धोए के बैठे कर। तोहे ऐसे खिरुई मुँह देखे सब तोहार के चाह पिए, हैं? इतनी मेहनत हम ग्राहक तो भेजे कमीशन ना है भैया, आप कमीशन ना ने, जब निकुरुआ चुआए रहबत के चाह पिए तोरे, ये समझा दे क्या? मनई तो कटबत है।